निकोली था डहवा खत्ती। और दखिनहा सहित वही चूल्हवा, कह दियो अधान अधान धई के बारे। बड़की दीदी, सब्जिया बनी का? मने कौन सब्जी धरा है? ले आओ, काटो पीटो। और कौन सब्जी बनी? चार ठू आलू धरा है और परवर थोरे खाए, और कोनो सब्जी है नाहीं आज। जौन है तौन लाग काटो, का करबो? जौन रही तौन तो बनैबो, कहूँ जाबो आने ही जुनिया। बूढ़ा के दिमगवे ना यह शायद काम करत है कि सरो सब्जी लागी घर में, काव बनी काव चनी। माई धिया पंचायतिये करत रहत ही है वहाँ। और कहाँ गई बड़की जिज्जी दोनों जनी? देखात नाहीं घरा। अरे ललका, गे रहेन गोबरा फेंके, देखेन हम महतारी धियो वहाँ खरिहनवा में का बतुआत ही। उहे खेते बारी के बातचीत चलत है बड़की जिज्जी। देखो ललका, कलिया गए रहन हम थनवा पे, बोलाए हन पुलिस, अब्बे उते हुइहैं। बड़की जिज्जी, चहिया कैसे बनाई? चीनियो नाई है। वही बतासा धरा है चार ठू, ले आओ, खा खा पानी पी लिया जाए। अब बूढ़ा टूढ़ा वहीं बैठी रहे, चीनी नाई है तो का चाय पीहैं? अरे अब्बा कहिया कि बिटिया हमार आई तो चहिया नाई बनाई, बस रोज बनत है बराबर। कहिया तो वही कहा करिहैं, माई धिया पंचायत छाटत ही, घर में देखऊ नाई चाही, का है का नाई है। अरे तो दिमाग ऐसा दूसरे में लागे, कैसे कुछ देखे? अब तोरे खड़ी होए मुँह का मार ताकत ही। ले आओ, यही खाना पानी बनाई लियो, छुट्टी हुआ। अरे, आप थाने पे गई थी, क्या मैटर है आपका, बताइए। अरे साहब, हमरे सास जौन है, बूढ़ा हमरे अपने बिटिया के नाव खेत लिख दीन है। कितना बीघा खेत है? साहब, 4 बीघा कुल हमरे खेतवे है और 2 बीघा लिख दीन उनके नाव। अब साहब, हमरे सबके और काव है, हमरे सब कैसे खाब जियब? अब हमरे तीन जनी देवरान जेठान हैं, 2 बीघा में हमरे तीनों जनी कौन में हिस्सा बैठी? तुम्हारे पति कहाँ पर हैं? साहब, बम्बई है, हमरे तीनों जने के पति बम्बई है, घरे केउ रहा नाई, हमरे तीनों जनी रहन। अब बूढ़ा गई है अपने बिटिया के नाव 2 बीघा खेत लिख दी चुप्पे चुप्पे। साहब, जब हमें जानकारी भा तो हम गए थाने पे। कहाँ है बुड्ढी, बुलाओ उसको। अरे साहब, वही खरिहाने में हियाँ पेड़े के तरे माई धिया बैठी हैं दोनों जनी, ये कुल बातचीत करत ही। चलो बताओ कहाँ पर है, ले चलो मुझे वहाँ पर। आओ जा साहब। साहब, ये हुआ सास हमरे, ये बैठी हैं। क्यों माता जी, आपने खेत क्यों बेटी के नाम कर दिया? अरे साहब, का कहा जात है आप? हम बतिया समझे नाई आपका। आपके पास जो बैठी है वो आपकी कौन है? हमार बिटिया हुआ साहब, छोट बिटिया हुआ हमार। तो हम सुने हैं कि 2 बीघा खेत आप बेटी के नाम कर दी हैं। का करी साहब, तीन तीन पतुआ हई हमरे, तीन तीन बेटवा हई, हमें दाना पानी केउ नाई पूछत है, तो हम का करी? हम 12-12 बजे भर ऐसे भूखे प्यासे रह जाइत है। आपकी यही बहू है तीनों? हाँ साहब, हमार पतुआ हुआ तीनों जनी। लेकिन साहब, आपके कैसे पता चल गए कि अम्मा हमरे नाव कई दी है खेतवा? ये तीनों लोग थाने पे गई थी। जब हम केहू से बताए नहीं तो कैसे जान गए केहू कि हम अपने बिटिया के नाव कई देना खेत? कहो बूढ़ा, हमरे के खेतवा अपने बिटिया के नाव लिख दियो है तो हमरे के नहीं पता चली? जब इनके बियाह गौन कई दिहन हमरे लगाए के, तो इन्हें हिस्सा बटावे कौन कमवा रहा? हमरे का ले लिए के जान घर वाला अपने दिए हमरे का। खेतवा खत्ती तो सब जनी दौड़ियो, लेकिन अक्को जनी खाना पानी पूछत ही अक्को दाई? अम्मा हमरे बैठी रहत ही दिने दिना उपास है। नहीं गुठला, तू आवत ही अपने घरा से दिए थी खाना। बताओ ले दादा, इतना इनके डर नाई लाग, तीन तीन ठू भाई है हमरे, कैसे खेतवा अपने नाव करवाई लिए हम? देखो साहब, इन्हें सबका लेके जाओ, यही लागे थाने में बंद करो। हाँ साहब, ले जाओ, हथकड़ी लगाओ दोनों जनी के दादा। मने हमन के रोजी रोटी हुआ खेती बाड़ी रहा, करत खात रहन हमरे। और हमरे जाए गाँव गाँव मजूरी करी, तो हमरन के खाए खोई। अरे ढंगा हैया कई के खाती हूँ नाई तीनों जनी। एकरे गुठली भतार काटी केतना बात आवे लाग, खेतवा जब से अपने नाव करवाए लिहिस। अरे आप लोग गाली गलौज मत करिए। का करी साहब, जब जेरा जा रही तो गरिये निकरी मुँह से ना। अरे साहब, खड़ा होके आप सोचा का जात है, ले जावा जाए दोनों जनी का। देखिए, हम ऐसे किसी को नहीं ले जा सकते हैं। तब कैसे साहब, गाड़ी वाड़ी लेके आइबो तब लेके जाबो? नहीं, हमारे कहने का मतलब ये है कि माता जी अपने तीनों बेटों को बुला लीजिए और थाने पर आइए, वहीं हम फैसला करेंगे क्या करना है। ठीक है साहब, तो बताई दिया जाए कहिया आवा जाए हमरे सब। आप लोग अपने पति को बुला लीजिए, आप लेकर आइए 3-4 दिन के अंदर। ठीक है साहब, तो हम ही लागे जाई थे कल्लू के पापा के लगे फोन लगा के बुलावे। हाँ साहब, हमहू जाई थे फोन लगा के पिंकी के पापा के अपने बुलाई लिए भी लागे। ठीक है, आप लोग गाली गलौज मत करना, थाने पर आना तब वही फैसला होगा। ये हमारा कहा था भतार काटिन के झोंटवा पकड़ पकड़ उखाड़ उखाड़ मारी। देखत ही बड़की जिज्जी, के साग माई अधिया में बैठी पंचायत करत ही। गुठली भतार काटी के इतना नाई डर लाग कि अपने भैया भौजैया खेतवा अपने नाव कराई लिए तो केउ काव कही हमें। काव केउ कही बड़की जिज्जी, जेकरे दीदक पानी गिरा हुआ वो केउ कुछ कह सकत है? देवरा हिस्सा कुल लेबे रही तो वह नाई कुछ कह पाई, तो वही कहीं भैया भौजैया ला ले लिए। दुनिया भाई भौजाई से रिश्ता बनाए रहत कि माई दादा नाई रही है तो भैया भौजाई पूछिहैं। ये भतार काटो, भाई भौजाई के दिए लिए के कहे, भैया भौजाई वाला हड़पे लिए थी। मने गाँव भर थुकत है जब से सुन पाइस है। किया थुकत है, किया थुके वाला है? नाई देखत है केहू कि खाना पनिया नाई पूछत ही, तब तक नाई देखात है। दिने दिना भूखे रह जाइत है, तब नाई पूछे के चाही भतार काटो लुआ कहिया कि काहे ने पतोहिया खनवा दिया थी। अरे माई, कहे देबे, केउ नाई थुकत है? या नहीं सबका सबे थुकत है कि बुढ़िया खनवा नाई देत रही तो का करे बुढ़िया। अरे भतार काटो, तुहे काव थुकी, तोहरे हाल लाज के कोनो डरिए नाई है। देखो भौजी, हरदम गरियाओ ना, को गरी दीत नाई है हम। चलो बड़की जीजी, अन्नन के मुँहे लागो ना। हाँ बड़की जीजी, जब थाने बुलाए है तो सब जने बुला लिया जाए और थाने बुला के लेके चला जाए। थाने जाओ चाहे दुनिया में जाओ, हमार हिस्सा बखरा हुआ, हम चाहे जौन करी, चाहे बिटिया बेटवा के दियाई, चाहे बेची खाई, कोनो मतलब है तोरन से? बेच के खाई लेबो बूढ़ा तू, तोहार जबान लम्मा है, लम्मा है कि दिना भर खाए खिए रहती ही, कुछ ना कुछ चटर पटर। कहूँ मूंगफलिया चार ठू धरे रहिया झोरा में, कहूँ गरी छुआरा धरे रहिया, कहूँ कुछ धरे रहत ही, दिन भर का करत ही और सत्यार। तै बिना खाए मोटान है धुनकी यस, भैंसिया मोटकी। ए टुढ़िया बुढ़िया, मोटकी कहे ना। काहे ना कही मोटकी, हमार खाब पहिरब ते निहारत है। वैसे करत है टूढ़ा बूढ़ा तो कही जाबो, चिढ़ौना। चल माई चल, घरे भाग चल, यहाँ लड़ाई नाई कर पाइब हम। चल चल बहिनी चल, पीछे पीछे सुंघत सुंघत पहुँच जात ही। काहे घरा छोड़ के भागी रहत ही बूढ़ा? घरे ही रहो तो का करे तोरे पीछे पीछे केउ लागे? जब पतवा कहूँ नाई हिलत है, बाव बयार नाई लागत है, तो का करी इतना को गर्मी बाटे। अबहीं तक तो गर्मी होत नाई रहा, जब से खेतवा लिखवाए हो तब से गर्मी हुए लाग है। यार बार भागी रहो, घरे ना टिको एको मिनट। आई चलो ललका जिज्जी, बड़की जिज्जी, इन्हन के मुँहे लागे बेकार है, बिना थाने गए कुछ होए वाला नाई है।